भागा। चला भैया। गरमाए पानी डाल दी। अरे तू एक दाई कुंडे बोरे हवा, बाबू का मारी डार। बाबू तोहार चड्डिया जवन फटी रही, लई आई धरे बाटी। ओका पहिरबे न का हो? ई आलू कइसन लागे? ई खड़ाई लागे, डेढ़ लागे? ना, एक काम करब, अब्बे सब आलू ऐसे ऐसे छिटवा देब, ओकर बाद ट्रैक्टर जोतवा देब। ज्यादा बढ़िया रहे। खाए खातिर आलू बहुत बढ़िया छाँट के रख दी नहीं। एका हम बैठाए बैठाए खाए डालब, एका लगाऊ ना। इतनी बड़ी बड़ी आलू है, बतावा। देखा, सही चला लेत है ना? एकदम। एकदम उचारे, उचारे नहीं ज्यादा, बता देत बाटी। हीरोइन बना देत। अरे यार, तब तुम तोरी भौजी के लियाई जब नैहरे तब। हमहू चलब सथवा। मार दे गिरियाबे लोरियाबे तब हुआँ जाई तू। सड़ुआइन बा हमारे की। मजा ना आए। बस काटा नहीं जात। हाँ? बहुते उचारा जात है, ले। पाउडरवा मार लेई तो। बस, अरे ले, तू मेकअप करता है, बरौनी उचारा था। अरे इतना पाउडर? क्यों रे? बेइज्जती ना करावे यार। भैया लगा ले, अब भी भौजी। अच्छा, उचारा। हाँ, उचारा। बनाई कुछ आ रहा है, जौन छोट छोट होए। हाँ। जल्दी। हाँ? अरे, बार ना उचारे कहा था ये। बरौनी उचारत है, तू बार उचारत है, नान नान बा। उचारे बे, का करत है तई? एक तो मारे है, इतना पाउडर रखिए, खुलते नहीं है ना, झन झन करती है। अरे बोली ना, अरे। छोड़, अरे तू नखा बनावत है। कुछ दिखातो ना, तो रुका, तोका बतावत है। तोका हम बरौनी उचारे, बरौनी उचारे कह रहे हैं कि हमार नाक काटे कह रहे हैं। बक हंसते, बक। कहाँ गए? का? एक तो गंवार मेहरारू आए। गंवार के का बोले हा? ओका नाय बोले, ओका गंवार लड़का है। मेहरारू कहे के लड़के बोले हा? मेहरारू कहे। सुना है ना हम कुछ सुने। देखात नाय बाटे, ते नान के काहे बाटे? अखिए खोला। कवन वाली अखिए खोली? अरे दोनों खोला, कौन वाली अखिए खोलबे? एक ही खुलत ही, एक ही ना। खोला, एको खोला। हाँ, दोनों खोला। अरे, दोनों खोला। अच्छा, अखिए। हाँ, दोनों खोला, हाँ। ले, बनाओ, जल्दी बनाओ, बनाओ। अरे, मारे समा डिगुरो काट देस बजिए ना भाई, तो छुप नखा हो जाए तब। बहुत निक ऐसी बरौनी बनवा जात है, ऐसी बरौनी बनवा जात है, कि ऐसी बनवा जात है रील से। अरे, तब चला जल्दी, बोला रे, सहूर है कि ना इन्हें? उ पाउडर बनावत रहा, तू कड़ू तेल लगाए ले रच के। हाँ। देखू अखिए बिंदारू। अब देखा, हम तहा बरौनी बनवत ही। अरे, पर परात में मरचा लगाए है, का ताई? तो भाई, वो तड़का काटे रहे। अरे राम। ओला देखा। मरबे आलर कैसे पे। एक गिलास चाय दई देहेस। अब पूछतउ ना है कि बाबू खाबे कि ना खाबे। पता ना है का तीनों मिली घर में घुसुरवा हैं। का रे पतोहिया, का भा रे, तैं केस रोवत है? बाबू, भैया भौजी से बार बनवावत हैं। कवन बार रे? जौन नीन नीन होत है। नीन नीन? हाँ। नीन नीन बार, बरवा के? हियाँ वाला, हियाँ वाला। अच्छा, बरौनी? हाँ। अरे सार बह गया बा एकदम। हाँ, तैं का करत रहे घरा में? हम बनावत रहे, हमका मारे ने। हमरे इतना तेज बुखार है, हमका दवाई खाए के है, ओका कहे रच के हमका खाना दई दे। अबे तक उ खाना ना आई दे, देख का करता हूँ उधर। बाबू, हम लइया आवत है खाना। अरे राम। आराम से उचार, बहुत पिरात बा। अरे उचारी देबे तब तो चले। अच्छा का उचार। हे भौजी, तेलवा के थबर रखे हो? मारा ससुर गिर जाबे, तेलवा पूछत हा। देखत हा बरौनी उचारत, पाउडर मारे रहे, भभात रहा ना हमरे। तेल लगा के बरौनी उचारा जात है। हाँ, ये तो मरचा बाबू लगाए बा ना, गोदवा में तेल लगाए हैं, इनका आज लगता हूँ। छोड़ रे, ये तो मरचा लगाए दिन बाटे। कहाँ बाटे तै? या बाटे। अच्छा, देखाता है, चल। हम आई? नहीं। अरे, घमवा में ही उलार चला गा है। कई दाँव कहे, खटिवा पकड़ ले, का करे? बताया का? ई बताओ, त काजल अगवानी बनत यह आए? घास, नहीं। घास छोल के रखे बाटी। सही बताए का? आए? कुछ ना त कैसे बताए। सुन पहिले। बाबू। घास छोल के रखे बाटी, ओका कहे उठाए ला, जाते लइ जाई तू हीरोइन बनत या। आए? ससुरारी जाए के ओका कह दे, खनवा दई दे, दवाई खाए के है। हमरे बुखार इतना तेज है। ओलरा, ओलरा, पकड़ तो। हाँ। खटिया पकड़। अरे गिरउबे का रे तो धन। अरे ससुर, हमका उठाई दे तो पहले। तो भैया। अरे, अरे सारे। ई पड़ा रहा दे। चल ए धरेती लेके आ, चल घासी का। अरे खटिवा पकड़ ले रे हमार। अरे घमवा में सारे कंडा हो जाब हम। अरे राम, अरे राम, आराम से रे। अरे। तू बोला रे, बोला रे, कितना खात है, तोड़ डारे खटिया। हाँ। ओका सबके ससुर के नाती। करे दूसर खटिया बिछाए दे, तू टाकिस उठाए दे। भैया मऊआई? नहीं। हे रे। घर रखाया। हम जाते घर। अरे राम। ये बनवाए तू। खटिया तोड़ डाला ना, ऐसे खाना दे दे। अरे, ए! रास्ता भी नहीं। ये ना, ये सारी गया। एका पहले तो पक, मारब, काना ना हो जाबू तू, एका फेंक एका। पहले तोरे हो तो सब्जी बना दे। हाँ, चल आवा। एक टाइम सब्जी हो जाए। पूरे गाँव के मुरई बिचाई गई, तो ओकर हुआँ बरौनी सेट करे के लाग रहन हमार। बोलबू कि गूंग होइ गई है कुछ? करे बोलबे कि और कुछ कहबे? इतना घाम में खटावे लेके आई है। नहीं। बोली और कहाँ से बोली बतावा? ना मुँहने से बोला उतने बहुत है। उठता है घाम में काम करत करत। अरे राम रे। का हो भैया? उचारे रहा। बियान जोताए, हे। काका रे मुरई बोई दे। हाँ, तू का करत रह? तू तो हुआँ, तू तो अपन हे, ये लाइक फेशियल करावे जुटी है। ए, बरौनी बनवावा। नहीं करा, ना मार दे बहिने, सन होइ जाबू। लपेट को का रस्सी बना देब। ये। लगा, अप्पी कहे दवाई डाल दे, हाँ, जर जाए पूरी। अरे मुरे बाप रे। पाए रहे का कुछ में। देख तो। खनखना। ये केचुआ आटै, खन्ने से करे ले। बहुत घाम लागत है। एक काम कर, ऐसे हंसी यहीं धर, चल सोता ले तो। चल, धई दे। आवा। इतना घाम बा, मजा छोटवारन में रहे, विधायका देखत ये घरे मौज करता है। ई एक भात मारब, एकर नर्सरी लगाए, एक कटहरे के पेड़ या। चला दुआरा गाड़ दे। अरे, अरे जिन उचार, काहे का आगी? एक काम करा, ढेर देर होइ गया है, चला रच के उचार के चली घरे, नाहीं बाबू एकदम लकड़ी हो जइहें। चला, खाद खूब बढ़िया बनी है। चल भना भन उचार, इतना घाम भा, आए अखिया मुँह नहीं लेता है। मारे यहाँ एकदम आतंक मचा, उचार तई। ये मोरे बाप रे। का भा? आए रच के हसीवा देख तो, उठाओ, उठाओ। अरे मोरे माई रे। कहत रही ना। अरे भाग जिन, बीमार बा ई। बीमार बा? ई बीमार होइ के बा। एकर टेम्परेचर हीट है। रुका। जरी जाए सड़िया, जरी जाए। नया खरीद लिए, बीमार है, कल चला जल्दी। ना, ये का, रुक जा। का पहले बताए, का डॉक्टर बोलाई कि वैद्य बोलाई कि ओझा बोलाई? बीमार है ना? हाँ। डॉक्टर बुलावा। डॉक्टर है बुलवा इनका पड़े, लेकिन एक के एक बताई। अरे मोरे माई हो। छौ जिन, छौ जिन देखत ही। का बताई, अब घास कैसे हमार हंसिया बीमार होइ गई, बड़ी दिक्कत है। तै इतना बीमार होइ गई छुए पे? हम तो भले ही। कैसे? यार देखत ता। हाँ, ठीक। ननकुई? हसीवा? अरे तुहू एका देखा का भैया, एकलौती हसिया हमरे घरे का। ए बिट्टी, बोला। बहुत ज्यादा एकदम टेम्परेचर हाई, बुखार, मरबे हमार अखिया उखिया फाट के बहरे गिरी जाए। देखी। का हो भैया? ए भैया। अरे भैया बा गया, का हाल बा? तू यार दुनहा परानी के बैठ पंचायत करे अरे है यार। पंचायत ना, हमरे घरे के कई हंसिया बा। का भाई? एकरे बीमारी पकड़ लीन बा, समझइ में ना आवत है, कहाँ लेके जाई। जरत बा। एकदम हीट भैया है। रोवत जिन तो का। पागल भया का यार? का भा भैया? एका त हम मिनट में ठीक कइ दे यार। अरे नहीं भैया। लेकिन 50 रुपये लागे। पैसा लाए बाटू? तब का? घर भैया का ठीक कइ देते, एक ठेसिया पूरा खेत बचा है, अबे काटे के। बाल्टी में पानी लेके आवा। हो जाए? हाँ। अरे बहुत निक काम किया, तू आई है भगवान बन के। एकरे बुखार भवा। भौजी तो काहे तो जरत गया। जानती है भौजी, पता ना है कितनी कितनी गरमान के हम ठंडी कइ दी है यही। हाँ, इनका तो मिनट में ठंडा कइ देब बही। ये भैया, का बतलात ह मेहररुआ से हमरे? बता, बता, बुखार भवा यार एकरे। पनिया लइया दीनी भैया। पैसवा यार हमार। संझा का आवा तो का बंटी बबली 50 रुपये दे दी। तब ठीक भैया, हाँ। ठीक है। एक काम सही कर देता है, हाँ? सही करा। देखा जरत है। रुका यार, जरत बा, बुखार हो ना, गरम बताबे तो। ले आ यार, एकदम ठंडी होइगी, ठीक होइगी। सही होइगी, देख तो। अब काटे। बहुत बहुत धन्यवाद भैया, तू आ गया जना, ओकर ना भाई, लइ जाइत प्रतापगढ़ राजेंद्र किहाँ भर्ती करी तो 10-5 हजार लइ लेते। एकर स्पेशलिस्ट है यार हम। बहुत सही भाई, संझा का आया हमरे घरे लइ ले। हाँ, ठीक है, 50 रुपये से संतिम 100 रुपये दे दे। बंटी बबलू, भाई, बंटी बबलू दे दे, दे दे भैया, ठीक है, जा, जय राम जी की। ठीक, जय राम, जय राम। चला, उचारा, अब एकर अचरे ढाके रहा, नाहीं बुखार होत कहाँ हेरे जाब उनका। काटा तू भना भन, हम उचारत हैं। अरे मोरे माई रे, इधर मीटिंग करे यहाँ का उचरत नाहीं ने। एक काम कर, अबे बीमार रही, फिर बीमार हो जाए। अचरे ढाक के ले चला, चली घरे, ढेर घाम हो जाए। देखो कि देखे ना ओका ना नजर लाग जाए। चला। एकदम तो लागत है हमका मार डाइए। बज घामे में सारे उलार के चला गएन। इतनी कड़क धूप है, कहे अंदर कइ दे खटिए। अरे राम हो। इका जानती है, हमार बुखार इतना तेज चढ़ गया बा कि जान ले। आराम से, ओका जैसे जान पड़ता है, जिया निकल जाए भैया। अरे। का बा तू पाँव पाँव लगाया बाबू? तो धन कहे खटिवा हमार बाहर अंदर कइ दे। खटिवा त करत रहे, मारे एक तो 2.5 कुंटल कहा खटिए टूट गए, कैसे अंदर करी? अरे, ओका कहे खाना दे दे। विधायक ना आया रहन का? अरे कौनो सारे ना लगे। अरे उहूँ का आदत खराब, यह गाँव के लोंगाड़न खाते निकल गया। आब त आज उनका मारत। अरे हमका खाना दवा दे, दवाइया खाए ले, हमरे बहुत बुखार हो गया बा रे। कहाँ घुसुरी जाए, अब मेकअप करे गए होए, 10 मिनट खटाए ना, को मेकअप ओकर शुरू। अरे कहाँ गए लड़की? मोनोलिसवा? अरे राम हो। एकर मोनोलिसवा नाम ना रखावे के रहा। एकर रसीली धई थी। नहीं। हरदम तैयार होत रहा था। बूढ़ा हमरे गुलब्बो कहत रहीन, लेकिन हम कहे ना रहे दे। सुनत है? हम जात ही रत के हाथ गोड़ धोवे, बाबू पानी लइया के दे दे। अरे पनिया दे दे रे, ठीक है? गटइया हमार सूख जाता है। एकदम नरक है हमार जीवन। अरे खेतवा में घसिया छोले। अरे भाई, ये बुखार बहुत तेज आवा। अरे, करे तोका कहे पानी पियाए दे, खाना दे दे। का बाबू? अरे ससुर के नाती तोका हम कहे खटिया अंदर कइ दे। हमारा खटिया अंदर ना बुखार होइ गवा, उठावत रहे बाबू। बाबू पानी पिया। टूट गई खटिया का करी? अरे बाबू। अरे तो पानी पियावे के चाही। तू तो लखेन यहाँ माई के बाबू के मार के सब हड़प ले ही हम। ना बाबू। का हे बाबू। बाबू कितना तेज बुखार, बाबू पहले बाबू। अरे बाबू। इतना गरमान। अरे बहुत अरे बाबू। अरे राम बाबू मर जाएंगी तो तुम नुपुर जाएंगी बाबू। अरे राम। बाबू एकदम गरम हो गया। अरे, हमरा बोतल चढ़ाओ, बहुत बुखार होइ गया बाहर है। भैया बाबू गरम हो गया। कहाँ गए तेरे भैया? भाई बुला के लावा। भैया बुलाओ। भैया मिले नहीं। अरे कहाँ गवा रे? हो। ए, गोर लगा। अरे ओका कौन बुला। यहाँ चिल्लाता हमरे घरा? अरे हमार जियरा निकल गया रे। अरे मैं मारी। अरे मैं का बा बाबू? अरे ससुर, एक हमरो मला चला गया। अरे इतना बाप रे, एक काम कर, आटा सान फंद से रोटी सेक ले, जल्दी कर। अरे मर जा भाई। मर जा। तो चाहत है मर जाएगा। अरे नाही बाबू, तोहरे नाम रोटी करवा दे भाई। अरे राम। जैसे आपन हंसिया बीमार रही, सुन। कौन का आटा सान ले? अरे अब तो है जैसा नहीं, जैसे आपन हंसिया बीमार रही, वैसे बाबू बीमार रहा। एकदम गरम है। गरम है। तो? अरे। एक काम कर विधायक, तू जा, एक तो उनका बुलाओ तो पैसे नहीं। अरे हाँ। वो पनिया में बोरे रहे नसीबा अपन। अरे राम रे, बहुत सही दिमाग लगावत है। तई कहाँ ते पढ़े रहे, पिछवारे जाए का? तू जनता ना, उखिया आरे पढ़ के आई। अरे। अरे कपड़ा फेंक रख दे रे, एक काम कर, एक काम कर विधायक, तू जा पड़ोसी से एक जने का और लिया के आवा। पड़ोसी बुला, हाँ, जा लिया के आवा। पास जुगाड़ है, पैसा अपने पे बच जाए। बच जाए। बहुत सही दिमाग लगाए है तू, एकदम जान ले। बस बाबू, 5 मिनट में तोका भाई ठंडा कर देता है। 5 मिनट बाबू, तोहार ससुर नुपुर जाएंगे। नहीं, एकदम ठंडा कर। अरे लिया जाए भैया। एक काम करा, एक काम करा, इनका बाबू पकड़ा, अरे घमवा चभोकन के जौन कुंडी है, उही में ले चला। उठावा। पकड़ भाई, बाबू, हमार तबीयत खराब है भाई। चुप रहा बाबू, चुप रहा, तोका 1 मिनट में ठीक कर दी। अरे कतौ के लइका, डॉक्टर के ही बुलाई ले रे। अरे फ्री वाला इलाज है। डॉक्टर के फ्री वाला इलाज है बाबू, ले चला। ले चल भैया, पकड़े रहा एकदम। बाबू, फ्री वाला इलाज हम देखे रहे खेते में। बाबू, पकड़े रहा बाबू, पकड़े रहा। कहाँ बारे? खतरीबा, ए। एक काम कर, बोर बाबू का, बोर बाबू कहे, बोर बाबू। बोरे रहो, बोरे रहो, तेरी निकाल दे का देखा तो, अरे बाबू रे। बाबू, फिर बोर, अबे, अबे गरम बा, फिर बोर। बोरे रहो, मरिहे कैसे भैया? हम दवाई, उठा। अब बाबू सोई गए। अब इनका उठा के ले चल, शरीर ठंडी हो गई है। पकड़ भाई, उठावा हो। पड़ोसी गोड़वा पकड़ रही है, तई, अरे मोरे माई। कितना बार तो खियाई थी। अरे मेरे, मेरे। उठा। अरे मेरे, मेरे। ले चला, अब एकदम ठंडा हो गया। बस, अब एकदम। अरे बाबू। देखो, बाबू ठंडा। इलाज होइगे ना? अरे एकदम बहुत सही जुगाड़ लगाओ। बाबू ठंडा। मोह बाई, चल सोवत हाँ। बाबू। सोई जा, एकदम शरीर ठंडी हो गई है। ये बाबू। का जनी का बाबू, सोवे न देबे तू? भाग जा, गाँव खेल गया। ए लड़की, चला खाना वाना लाओ। चल खाना वाना लाओ। अरे राम रे। चलिए, झुल्लुर काका का हाल चाल ले ले। का हो झुल्लुर काका? झुल्लुर काका? ए झुल्लुर काका। अरे यार, शरीर एकदम ठंडी हो गई है। मर गयन का? ये तो मर गयन। ए भैया, भौजी, गंगू भैया, ए गंगू भैया, अरे, ई कैसे होइ गया? अबे, कल ही मिले रहना। लागत है भैया आया है, का बुलावत है। हाँ, जौन अपने सब का हंसी बस सही कह दी रहे। अरे भैया, जरा पैसा ले आया है, 50 रुपये लेता हो, इनका दे दे। नहीं, पैसा अरे भैया, तू बहुत बढ़िया, बहुत बढ़िया जुगाड़ बताया। एका जान ला, बाबू के इलाज हम फ्री में कइ दीन अपने। कैसे हो? अरे, जैसे तू बताए रहे, हसीवा पनिया में डार के ठंडा कइ दे है। आई देखे त बाबू हमरे एकदम गरम रहे। गरम, हाँ। जरत रहे। बस आओ न देखे ताओ, पैसा बचावे के चक्कर में लग गए धक पानी, धक डुंडी। यार। मारे एकदम, जब तक ठंडा ना हो जाए, निकलबे नहीं किन अंदर। अरे भैया, वो हंसिया के इलाज रहन, हाँ। हाँ। मनई के इलाज थोड़ी रहन हो। तो? इनकर मारी डाया तू। ए बाबू। ए बाबू। ए बाबू। ठीक दिमाग रहे ना बाबू रे। तू ऐसा तेरे मारा रे बाबू। हम मारा नहीं खेल। अरे यार, ऐसे मारा जाएगा तो। बाबू, कहाँ रख्या पैसवा गाड़ के, बतउबो न क्या? एकरे चक्कर में मारे बाबू को मार डारे। भैया, बाबू नाहीं त हमहिन फंसब एमे। दिन ब दिन ठंडी पड़ा जात बा। हमरे बतावा रहा, ऐसे करे आज हम। हाँ। भागा भैया। चला घर में पानी डाल दे। अरे तू एक दाई कुंडी में बोरे हवा, बाबू का मारी डार। बाबू तो चड्डिया जवन पटी रही लई आई धरे बाटी। ओका पहिरबे न का हो? एक काम करा, गाँव को बुलावा, केहू से साथ जिल्लू कि पानी में बोर के। चुप रहो, हमारा ऊपरा छतिया फाटी जात बा। बाबू, अब तो उठा। अब का उठी है, बाबू, वीडियो में खत्म हो गया। हाँ भैया रे, मेरे तरफ से जयराम जी, झुल्लूर तरफ से आप लोग लाइक और सब्सक्राइब और रिश्तेदारों को भेजो, जैसे मेरी वीडियो अच्छी लगे बताना। छोटा मोटा कलाकार हूँ, हमारे गंगू जी अब कुछ बोलेंगे। का हम बोली? झूमर के जी हम भागे जात रहे। खटिया तोड़ दिए थे गाइस, खटिया भी टूट गई है, अब उनको बुला ए भैया, लड़कन बच्चन पढ़ावा, या अनपढ़े के चक्कर में हम सब तो अनपढ़ वाला काम करे। ना पता लाग हंसिया दरेती पानी में बोरे चाहे मनई बोर देबे। एक नाते सबसे ज्यादा लड़कियन बच्चन पढ़ावा, चैनलवा सब्सक्राइब करावा। कराई द्या। हाँ।